रुक बे, तो फोन हुआ बताई में। काहू, गर्लफ्रेंड का का? हेलो, हाँ, बगलिए यहाँ प्रेम। दारू और बियर उयर पियत है? अरे यार, वो सब काम पूछ के भैया, ये कह दिया अगर दू ठे इंग्लिश और चार पाँच ठे बियर मंगा ले। और सिगरेट कै ठे? सिगरेट कै ठे ना, एक डिब्बी टोटल, एक डिब्बी गोल्ड फ्लेक मंगा लेंगे बस। ये पार्टी देता, कौन आ मनई खुश हो गया है, हमका पूछता है। तोहरे पापा रहे हैं। जहिन के देखा तहिन दिमाग खराब कर धई दे हैं। का कतो जाए ना, ना कहती काहीं। का भा बे? का भा का यार, कुछ ना भा। बतावा, सरकार डीजे पहले न बंद कर दे रही। हाँ। और कोर्ट पटाखा बंद कर दे रहन है। और का? अब बात रही मिठाई की यार, मिठाई हमका डॉक्टर मना कर देन। तू बतावा, इस दिमाग उनके खराब हो जाए, अपने सब त्योहार कैसे मनावा जाए फिर? बात तो सही कहता है यार। अब बतावा, बड़का पढ़ लीन है, डॉक्टर हो गया है, सब चीज मना कर देंगे। का करबे? का भा? अच्छा, ये सब छोड़ बे। अगर तोका भगवान से तीन मौका मिले, मतलब कोनो भी चीज मांगे के, तो का मांगबे? अरे यार, हम चार चीज मांगब भाई, तीन चीज ना, तीन चीज में ना पूरा हो पाए हमार। तो नाहीं, तोका तीने चीज मिले, चार नाहीं। चला ठीक है, पहले जोन आते ना, हाँ। हम मांगब भगवान से शरीर हमारा एकदम फिट हो जाए। हाँ। और दूसर का चीज हम एकदम गोराई जाई, मतलब देखे में अच्छा लागे लागी ना। और तीसरी चीज, और ढेर सारी पैसा। पैसा? हाँ, पैसा मिल जाए भाई, बस लाइफ सेट या एकदम। का बे? हाँ। यार, मतलब कि दुनिया में, मतलब कि तीन चीज मांग ले, मान ले। हाँ। लेकिन जौन सबसे बड़ी जरूरत है, तो तू तो मंगवा ही नहीं भे यार। जौन खातिर पूरी दुनिया तरसतिया है। नहीं यार, वैसे तो हम सब चीज मांग ली नहीं भाई, कोनो चीज की कमी ना देखात गया बे, सब मांग ली नहीं। अरे नहीं यार, तू शुद्ध करा यार, ध्यान से ध्यान लगावा, एक चीज छोड़े यहाँ बे। शरीर सही रहे तबो ठीक है, पैसा ढेर रहे तबो ठीक है, और गोराई जाई तो और ठीक रहे। नहीं भैया, कुछ ना भुलात है, एकदम जान ले, सब मांग ली नहीं जान। भुलात है बे। का भुलात है यार? ना पता, हम बताई? हम बता दे भैया, हम वैसे तो अपने समझ में सब मांग ली नहीं। मेहरारू। मांग मार देवा, बड़ा मुँह छोटी बात कह देत है। का भा? अब तू सोचा, अगर हम देखे में अच्छा लागा, गोर रहा, पैसा रहे, लड़की खुदे चल के आए हमरे लगे। बड़ा बेकार है बे, हमका पता ही नहीं रहन सारे। बेकार ना यार, हम बहुत नीक मनई ही, जानता है? लेकिन सही कहा था, दिमाग यार लगाया सही। लेकिन जानता है? हाँ। पियब तू छोड़ दे, तोका साथ सब कुछ मिल जाए तोका। देखा भाई, तोहार साथ छोड़ सकी थी, गाँव छोड़ सकी थी, जहाँ जाब शहर छोड़ सकी थी, दारू ना छोड़ सकी थी भाई। दारू हमार जान, हमार परान आता है। तन के किडनी खराब हो जाए। किडनी खराब हो जाए। अब तू ही सोचा। हाँ। भगवान दिमाग एक के देहन। हाँ, देहन। दिल एक के देहन। देहन। किडनी दू ठे काहे देहन, तू बतावा? जानत रहन, इंसान है, हाँ। दारू आगे चल के बने जरूर, हाँ। और दारू पीहे जरूर सब, हाँ। और किडनी होए खराब, हाँ। एक ताई दू किडनी देहन, जना एक किडनी खराब हो जाए, एक किडनी से मनई जिए। रुक बे, तो फोन हुआ बताई में। काहू, गर्लफ्रेंड का का? हेलो, हाँ, बगलिए यहाँ प्रेम। खाते बे? हाँ। मुर्गा उर्गा खाते हैं? हाँ यार भैया, पाई जाई ना तो 2-3 किलो खाई जाई यार। तू बात करता, हाँ खाई थी। दारू और बियर उयर पिए थे? अरे यार, वो सब काम पूछ के भैया, ये कह दिया अगर दू ठे इंग्लिश और चार पाँच ठे बियर मंगा लेंगे। और सिगरेट कै ठे? सिगरेट कै ठे ना, एक डिब्बी टोटल, एक डिब्बी गोल्ड फ्लेक मंगा लेंगे बस। अच्छा बताओ, पार्टी के देता है? रुक गया। हाँ। और बीड़ी उड़ी चलत है कि बस सिगरेट है? देखा भाई, अगर सिगरेट के व्यवस्था कर लेत हो ठीक है, नहीं जो ना तो दो तीन बंडल बीड़ी। अब भाई जब शुरू से लेके अंत तक सोलकत रहा। हाँ, और कुछ चलत है कि बस इहे इतना बताई? हाँ? और कुछ चलत है कि बस इहे इतना? और ये जान ले भाई, इंग्लिश के साथे बर्फ मंगा लेंगे, हाँ? हाँ। और बियर के साथे बढ़िया चखना मन का जो ना नमकीन मंगा लेंगे, ना फ्राई करा लेंगे। अच्छा। हाँ भाई, देखा, खाए में यार, जब पार्टी देता है ढंग से दे भाई, हमहू बखानब कि अगला हमका पार्टी देना। अच्छा ही बतावा कि यार पार्टी देता कौन आ मनई खुश हो जाए, हमका पूछता है। चला ठीक है चाचा, सुन लेन ना। हैं? ठीक है, ठीक है। तोहरे पापा रहेन है। अरे साले, दिमाग का खराब है का बे? अब बोलावत हाँ घरा। घरा बोलावत हाँ, पहले ना बता पाया? तो तू गिनावत चला जाता, हमका का पता? पूछे न तो हम बताए दे। हम कहे, उहो जानते बगली रहा है, ई खातिर हम ना, हम कहे बगली ना, तोहरे मुँह सुन ले। का भा? का भा का यार, बतावा तो, अब घरे कैसे जाबे हम यार? जानत ना रहन का बे? नाही बे, अबे तक चुराई पियत रहे ही। द तेरी की। अब तो यार तू यार, का होए तो हा यार, हमका पता ना रहा यार, हम सोची जानत हा, इतने देर से नशा करता तू, इतना दिन से मतलब। मारे सब लीप दे यार, अब का करी हम, कौन मुँह लइके घरे जाब? जौन बाई खपीचिस। ज्यादा ना बोला कर, बता देते ही। ठीक है, हम चलते ही। जा, तू तो जाबे करबे यार, फंसा दीने यार। मैनेज करे हम, अब जैसे वो बताया, फिर पार्टी होए वहीं आए। पार्टी के नाम ले ले, आज चला जाना, ईंटा से मारा, बता देते ही। ठीक है भैया, जैसे समझा, जाते ही हम। Bye bye, love you. Love you बात छोड़, हे बे सुन। का हो? का ते घर जा, मार खाबे करब वैसे। हाँ। पार्टिया करे अउबे संझवा की, तोहरे लगे सोई यार। हम पार्टिया ना करब। हाँ। तोहरे पापा करत हाँ, वही में हमहू बोलाए हैं, और फिर हम कहे तुहू बताए दी। जा, भाग जा। अब भाई संजय पहुँचब आए? अरे तो भाग जा, पहुँचा जिन। टेंशन जिन ले, पहुँचब। जा तक देई। अगर तोरी खान दोस्त रहिए, दुश्मन की जरूरत ही ना है ना। चली घरे पहिले। तो देखात नाहीं ना, जाते घरे जोन हो देखा जा। अरे। अरे, का बा यार, दरवाजे देहा। अरे, हम कहत हई, इतना देरी से तोहार फोन लगावत हई, फोन काहे नहीं उठावत बे? अरे यार, हमेशा चिल्लावा ना करा, हर समय बराबर ना रहा, जानता भाई, टाइम बहुत खराब चलती है हमारे। कौन टाइम तोहार खराब चलती है? अरे यार, हमरे नाना ससुर आईसीयू में भर्ती हैं, बहुत सीरियस है यार। का बात करता है यार? हाँ यार, सही बात करते, सीरियस हाँ, बहुत ज्यादा ही। एक काम कर, चल देखिए, चल, चल। अरे कोनो दिक्कत नहीं ना, तू सब जोन करे कहो करा, हम जाते, हम झेल लेब अकेले यार। अरे नहीं यार, रुक तो बताई यार। अरे नहीं यार, तोहार सबके जोन मन का तोन करा, हम जाते यार, हम झेल अरे लेब। रुक बे यार। ऐसे कमो का हो रहा है? हेलो, हाँ श्याम। अरे हमका दे यार। हेलो, हाँ श्याम। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे यार भैया ना, वही ठेकवा से ना एक आईबीबी की बोतल लेता है, फुल, फुल लाया, फुल। हाँ भैया, जाना पिए मजा आ जाए। कम भैया। कब है? हाँ। हुआँ बीमार हाँ, तो हियाँ आईबी बोतल। अब देखा भाई, जेका जहाँ जाए का जाबे करिए, हम तो रोक थोड़ी पाऊ। हुआँ चल के अगर खड़े हो जाब तो का कह ले, ऐसी बढ़िया जो ना ते फोनवा करके मंगाए ले, पुराने अड्डे मंगावा, बढ़िया एंजॉय कीन है, ध्यान जा देखे। अरे गंधैला है एकदम, तो बता, पिए के चक्कर में जौन आटे नाना ससुर जात, हाँ जाए देता है। अरे कौन बात नहीं, चल ठीक है, टाइम से आओ। हाँ, हाँ, कोनो बात नहीं। वापस बच जाई बस, आज पार्टी मजा आई है। अपने मन को होई गए हैं कि नहीं, यहाँ सवेरे के निकला हाँ, हमका पता नहीं न कहाँ गए हैं। पूरा दोपहरिया घूमे कह गया, आज आदन काम सही कह दिए। यहाँ, यहाँ, ए, यहाँ। अरे, कहाँ घूमत क्या? कतौ घूमत नहीं ना हम। सिगरेट पीबू, हाँ? सिगरेट पीबू। ओकर बाद गुटखा खाबू, हाँ? बीड़ी पीबू, हाँ? बोल, कहाँ रहती तेरा? अरे, उ सब मजाक में कहे, हम कहे के क्यों पार्टी देत हो, जना मना कह दे, रोज रोज पार्टी होत रही ना। मतलब हम झूठा सुने हैं, हम झूठा सुने हैं। हाँ, वो झूठा सुने, हम तो तोहके ना कहते, दूसरे के कहत रहे। अब आए सही कह दे, हम लाल कह दे, बोलो, बोलो एकदम। कहाँ रहे सवेरे, बता? सवेरे तो एक घर ही तो रहे। घर, हम आना रही, हम आना रही, घर, घर रहे, हम आना रही, हैं? अब पता नहीं, ओकर तू जाने, तो ओकर देखात कि नहीं। मतलब भाई, काने पे लागे हमें पड़ाक, पड़ाक के। कहाँ रहे थे बता? कुछ ना, अभी बगीवा में तो बैठे रहे सबके साथ हुआ। बगीवा में सिगरेट धुरकावत रहोगे ना? सिगरेट उगरेट ना पी, तो पता ना कहाँ सुन ले हुआ, उठता था बार बार। तो तमाकू खात रहे? नहीं। मारब ना, देखे ना का? बताओ तो हम कैसे से रगड़त रहा तू? रगड़त रहा, वो कुछ ना, सब झूठ रहा ना। हम झूठ बोलते ही, मतलब हम झूठ हो क्या बोल गया? नहीं। वो कहत ही। हाँ। 500 रुपये दे दे, काम बाटे। हाँ, पार्टी करे को है ना तोका? नाही। जे तोका दिनन पार्टी दे रहा हो, ओका समझ तू हारे होगा ना? ना? नाही, मोबाइल रिचार्ज कराए का है। मोबाइल रिचार्ज 250 को। अब अबे तो खत्म ना, अबे 10-15 दिन पहले कराए रहे। 10-15 दिन पहले अबे कराए रहे रिचार्ज। वो कहते दूसर मोबाइल रिचार्ज करावे। भाग जाना भाई, तो पहले ओका काम कर, बेरन सींच के भाग। जाते। बेरन सींच दे ओका, ना काटब तोका हम आज। दिन में घूमे यहाँ बहुत।